चला चदरा में गदरा मचा लिहल जाए। चली भइया, कतौ नाहीं बिचान है, दो तीन घर बा, भला इहूँ बिचाए जाए जौन है। केहू बा हो फेरी वाला, चद्दर ले लो, गमछा ले लो, टेडी बियर ले लो, ललका गमछा ले लो, चदरा ले लो, साथ में टेडी बियर ले लो। ठंडी आवत भौजी, मन करे थमाऊ के लैला। केहू बा हो, ए चदरा ले लो। केहू नाहीं दिखात, लागत केहू बा हो नाहीं का यहाँ घरे। चली यहाँ होरी देखी। अरे, अरे, अरे। ए, तो इतना जोर झोंक देबू, भगी आवत हऊ, हाँफत कहीं। उठावा, उठावा। सैया। गिराए देहू हमार चदरवा कुल जौन है। दुल्हा चोरी से आए हैं, तब से तू गिराए दिया। ला अपन बेटवा खिलावे ला। दा हमार। अरे बड़ा नगद नगद चदरा ले है। ते बड़ा नगद नगद ले है। हमार कुल नगदे रहत है। हे भैया, आई तनी ना, आवा होवा खटिया पे हमरे बैठे। चला, चला, आवत है, चला। तोहरे चदरा में कुल माटी लग गए। तोहई तो गिराए दू भैंस। आवा, आवा, चला आवा, ऐसे, ऐसे। चला, चला। देखा हमारे यहाँ कुकुर कतही बा। आवा, आवा, आवा। मजा मार ला न खटिया बिछा के, संगे ललका चदरवा ओढ़ा के। हे। हाँ। साइकिलिया यहीं खड़ी कर, समनिया ले चला आवा। अच्छा, अच्छा, अच्छा। ले, ई कुल पतिरका वाला हो। अच्छा। अब ई कुल तोहरे साइज होए। ई? हाँ, हाँ। अरे, ई कैसन एकरे संगे गुड्डा धरे है? ई टेडी बियर आवे वाला अब ना, ओकरे साथे फ्री मिले गिफ्ट में। अरे राम, बैठा। देखा तोरा जिन खटिए बा। अरे, एस तोहार खटिए कमजोर बा। आई ऊपर उगवा ऐसे कैले। तू उठ जा, ई न टूटे। हम काहे उठ जाब? हमरा ई घर दुआर हमें उठाई देबा? तोसे ही हालू खाई ना हम। अबई हमार सैया देखत नाई हन। हाँ। सस्ता में दिहे नहीं त लेही न। चलो देखावा। ठीक, लगाए देब, भाव से लगाए देब। हाँ, भाव से लगाया। आई तनी देखावा ई। ई देखा, ई गमछा हवे। मोबाइलिया अपन धइल पहिले। हला ला, लेहरा तू ने। द लेहे है। ई गमछा हवे है। ई 100 रुपया एक हवे है। अच्छा। हाँ, ऐसे ही जौन है, मुँह बांध जाता है, घामे उमे चलबू, घाम न लागे। अच्छा, हाँ, करिया उरिया न हो। हाँ, ई अपने सैया बदे लाइल है। लुंगी? ई 4500 का हवे। का एमन खासियत बा? ई प्योर कॉटन हवे, गर्मी में पसीना सोखत है। सही में? और तब का झूठ बोलत हमरे गड़हवा बहुत पानी बा, दुनो गड़हवा एक होइ गए, बिचवा में फैलाई देई का सोख लेई? पगलई हउ का, ई गड़हा में बोरे बदे हउ कि पसीना सोखे? तोरी के नाई थोड़ा बाटा ही इतना ले। हे देखा, मजाक जिन उड़ावा। लई, ऐसन चदरा नाई ने ओढ़ी ले, पतीर होइ जाई एकदम ऐसे। यही देत हई, एका ओढ़ लेबू, बहुत पतरवार बा, जनाबू न जो ज्यादा। ई? हाँ। ई कैसे दी है? ई ज्यादा ना, 250 क हवे। ए, ठीक ठीक लगावा, 250 में देत है। 249 खरीदे है, का 1 रुपया ना कमाई क्या? अबे काला 2500 में लेहे है, 3000 लगाऊ तन सो जाई। चला ठीक बा, जौने के है तू तौने। 3000 में लगावा। चला ठीक बा, 3000। ई दई ना बा, और देखावा। अब हे ललका ले ले। ई कैसे दी है? लाल घाघरा फेमस। अरे! बा, गाना जौन है ओढ़बू, ऐसे तोहरे ऊपर जमबो कितना नगद लागत ई। ई तो एकदम बेडशीट जैसे बेडे बिछावे ला है। आई फैला के देखावा। बहुत बड़ा बा, एमन तोहूँ आ जाबू, तोहार सैया। अरे वाह, क्या बात है! लेकिन बिचवा बिचवा में कैसन छेद भा बा, ऑक्सीजन लेबिन का? ई 2023 वाला मॉडल है, नया डिजाइन है, ठंडी आवत ना, हाँ। सांस न फूले। अच्छा। ई 5999 क हवे। 5999? करे, 6000 का रहा, 1 रुपया कब से देखत हई, तै चूतिया बनावत है, हाँ? चला ये, कैसन मेहरारू को हमरे चूतिया बना रहा है? का चूतिया बनावत है भाई? ससुर के नाती ई साड़ी में झन्ना उठा के लिया है, कहत है कि 2500 का है। सैया। अरे भाई, गोजिया देखत है, अब है तोहार सुजिया सुजाई देबे हम। आवा रच के बैठे, देख ले। तू तो बोलू जिन, न भाई सेंक देबे गोजी। देखा भाई, चूतियन वाली बात जिन करा, ई कुल डिजाइन हवे, ई कुल डिजाइन हवे। हे। हमहीं के सिखाइबे? इनकरे रची। बकचोद हो, कहा था मुँह से दिया। का खुसबुसात है रे तू ना? कहत है तू कितना चदरा अच्छा लेत लेत इहे तोके निक लागे लाग बा का? नाही भैया, कहत रहे नहीं, कैसन बिल भवा, हम कहे ठंडी आवत 2023, ई नया डिजाइन एसी जड़ाए है। ना, ना, ये कुल बतावत है। नाही, एसी ओसी ना है राजू, एमन जौन है मच्छर जौन है ताके मस कैसन बाटा तू। और वहाँ गोजिये घुमा देब ना, हे तो सैया, तोहू तकबा कैसन बाटे। पहले सुना तो सही। तई बोल जिन, एक्कौ दुआरे से मनई जात हन, जाऊ बिने रुके चला जाए। हम इतना मेकअप करी थे, तू तो देखता ना, मच्छरवई देखे रची, हमें बर्दाश्त हो जाए। गोजिये देखत हूँ, अब वहाँ देखवाई दे। एसी भैया ना, ई नया मॉडल है, दुई फायदा है। तई अपन बीन बटोर के लई जात है, बताई। सुना पहले, एसी दुई फायदा हो, जानत का? तू फायदा अपन अपने गाड़ी में ना बा, वहाँ गोजिये से हम बताई तो। पहले नंबर बैठा पहले तू। का बैठावत हूँ? बैठा भैया, पानी ले आई। पानी ले आई। रुका पहले, ये देखा भड़कत है, लड़कवन के बोलाई दे तू, ममा नया कह दे डिजाइन हवे बहिनी। हाँ। एसी दुई फायदा हवे। तोहार मन हो ये जिन ल भाई, हमार जौन बेचे के हव बतावत है। 50 रुपया के बेह भव पूरे दिल्ली बम्बई में, और तू लिया के यहाँ 2500 के तो बेचत है। जाबा दिल्ली, और दिल्ली जाबा तू? जाब काहे न जाब? ट्रेन के भाड़ा लग जाए ना। ढेर, बोलबू ढेर तू। ये जवन नया डिजाइन है ना, देखा। एक अगर चलनिया वाला चला जाए दुआरे से 10 रुपये के सामान ले, का मजाल है वो न रुके। तू तो यार दोनों जन के बीच में फालतू गजगजात है। हमरा ही मेहरारू बेचत है, हम ही हे बतावा हो। नया मॉडल हो, एकर खासियत सुना। ई पहला नंबर ठंडी में ओढ़बा जौन है, ई डिजाइन निकरब सांस न फूले, हवा जाए। आ दूसरा नंबर ई बड़ा पतनहा सार जौन है, इहो निकल जावा करे। गैस ना? हाँ। और ठंडिया में गड़िया जड़ाई जाए, छेद बात है। नाही, नाही, वो नीचे रहे, तोपान रहे, पकड़े रहे ना। मस्त लागे। बोल ले तू कुल अच्छे से बोल ले, जब हमार भर गया तब हम गोजी चलाई। ले, खाली 5999 में। हम इनका 9 रुपये छोड़वा देते, लास्ट 9 रुपये छोड़ा। बड़का भैया जानत है तू, ए तोहरी के नाई मनई जानी थे। ए ऐसन है, तू दोनों जने ओढ़ के मेला देखे जावा मछली शहर ना। अच्छा। नगदव लागे और दोनों जने हम आ जावा आराम से। और लगबो करे कतौ खंजाटी में से उठा के लिया है। वैसे तो बटबे की हत लागे ना। ये देखा, अब ढेर बोला जिन, दुआरे बैठा लाज लियाज करत है, गांव समाज में ए, इज्जत चुप बा। करबू, जाए दूसर घर दुआर चुप देखी। रहता। जत है अपन दूसर घर दुआर देख, चुप रहता है। ले देता ना। ले देता। गाड़े हऊ? एक 5999 खरीदे है, 1 रुपये फायदा ना होता। अच्छा, ई बतावा कैसे भी वाला? एक, हाँ। 6000 का रहा, 1 रुपये छोड़ देत है, 5999। चल अच्छा, खरीद ले, तब हम चलत ही। ई का हवई? ये हवा just for you, teddy bear. नया साल आवत ना, एकरा साथ फ्री। कहो ससुर, मेहरारू के हमरे फुसलावत है, टैडी फैडी लिया के। तई करे ऑफर हम बाहर देत है भाई। अब भाई हुरी देब। बाजार में खरीदे जाबा, 300 के मिले। तो धीरे से दे देना, कहीं भी लिया, कैसन कहत है, just for you, teddy bear। दिलम लिखा भैया। भाई, तोरे दिलम छेद कई देब गोजिया से। दिलम लिखा बे। बहुत लिखवावे वाला भाई। लेबू कि नाय भाई? जाए दूसर घर दुआर देखी। इनकरे एक्कौ नवा बा नाय, खाली तोहे बझाए हैं, जाए दूसर दुआर देखे। ई जाए दे, सार लेवो ना का। पगला है भाई, ले खोल ला, अब नाय जाए दूसर घर दुआर देखी। हम तो चलत हई। ठीक बोलाई ला। ठीक, ठीक लगावा, तू कहत है 5999। चला अच्छा, 1 रुपये जौन फायदा होत रहा, वो दे दो 6000। हाँ, सोझे सोझ लगावा ना। हाँ। देखा भैया, हाँ। 5999। हाँ। कहे में बड़ा कठिन लागत है, सोझे सोझ 6000 लगावा ना। ठीक, ठीक बे, 1 रुपया फायदा हो जाए, हाँ, 1 रुपया हमरा फायदा हो जाए। सही बात। चला। पढ़ी लिखी लियाए ना लियाए कि यही नतीजा बा। आवे के न जाए के 6000 सोझे सोझ लगाए ले। देव गोजी ई वाला देखावा, खोला। वैसे ललका तोहरे ऊपर ज्यादा जमत। ना? हाँ। तू ज्यादा जानत है कवन जमे। ई बहुत मोटवार बा, एका ओढ़ ले, हाथी के बच्चा से लगबू। ई देख, एगो देखावा। तोहार मन नाय माने त ला, इहो देख ला। हाँ, ई त बड़ा ना, ई कैसे दी है? ई त बहुत सस्ता, 3000 के। 3000 में हमका त इहे मारे चाहत रहा। तीन ठे चोराइन है, अब का करई और लेई। अच्छा भैया, जा आने दिन आया। आज न लेबू? नाही। अरे लाइल पैसवा नाय, बाद में आप दे दो। नाही, दिवालिये बदवा आया, लई जाया ना। चलो ठीक बा। दिवाली के एक दिन बाद ही आया जाना, ओकरे बाद तोहे 100 रुपया मुनाफा देब, मिठाइयो खियाउब, और दियली बची रहे, बिन बिन धरब, उहो लइ जाया तू। चला ठीक, ना लेबू तब? नाही, बान्ह ले। तब ठीक बा, जात है। जा। चौपा तुलवा लेई क्या? करवा दे तो जल्दी हो जात तनी। अच्छा, बुरा जिन माना दुल्हवा हमार रची बमक देहेस। नाही, नाही भैया, हमार तो काम है, सुनत रही थे ऐसे। बहुत पढ़ी लिखी है जाना, एमए ओमए करे के बाद फचड़ी, का कह जा, पीएचडी करे है जाना। पढ़ी लिखी दिखात है, लेकिन बीएचयूस करे है। दुल्हवा पगल चोद है, सार कन्नी के हंस पाए गए। कहाँ गए? बहुत पगल चोद बा, जाए दे। सार चढ़ाए बढ़ाए देस, लेहू ना जवन है। लेब भैया लेब, दिवालिये बाद तू आवा लेब ना। तब इतना सस्ता थोड़ा मिले। तब ना लेबू, जाए दे, जात है। तब यही बात बा, बहुत महंगा महंगा मिले बाद में। ठंडी आ जाए, ठंडी में रेट बढ़ जात, 12-12 हजार खो जाए। काम भरे के तो चुराइन ले है, का ले के जरूरत बा। चला तब दिवाली बाद अउबा जैसे ही ना तोहे 100 रुपये ज्यादा देब। हला एक दार छोटी गे, ला। चला ठीक बा। अरे थे देबू, चोराए जात हऊ? नाहीं, नाहीं, चट्टिन थोड़ा भाई। इनकर मोबाइलिया त मार दे। अच्छा, बोकरे याद नाहीं ने, पूरा मोबाइलिया मार दे, तीन ठे चदरवा मारे। मोर माई, हमार मोबाइलिया। का भा मोबाइलिया का की है? कैसे बतलाओ? अरे हमार फोनवा ही रहा। उही का तो चदरवा में लपेट दे हो बा। अरे नाही, चदरवा झार झार जौन है, अच्छे से देखे ना रहा। होवा जहाँ गिरा रहा वहीं देखी आवा एक दाईं। आई खड़ी होवा तो। अरे मोरे माई, 250 चुराए ले, चोट्टी नहीं है का तैं? नहीं देखत है कहाँ बा, कहाँ बा? सही कहत हौ, जेबा उबो नाई बा, कतौ नाही गिर राजू, गला। तोहर चट्टिन देखात है, भलमनई घरे खाई हम। जाए दे। जाए भैया, दिवाली में आया। सैया, सैया, कवन है ये पलवा वाली है क्या ई? अब वो आवइ तब जानइ, हम त इतना पढ़ ले है, हमें समझइ में नाहीं अउतइ कवन चीज का उ है। हे सैया, आवा, आवा, आवा। अरे, तैं ई आज बता। तोहार रानी 50,000 के माल गायब कइ दे है। एप्पल। माल गायब कइ दे हऊ कि सड़ा सड़ा चदरा लिया है, बिन के तउस दइ गए तोहैं। अच्छा, मार दे है। का मार दिहू? चदरवई, और तोहू तो चोरवन की ना मार दिहे, जैसे जनमई चोर है। अपने हथवा का अंगूठिये देखे, मार ले गए, पता ना पाऊ पूरे उठा में। ये बात हो? दू ठे, ई वाली हथवा के दू ठे अंगूठिये। तो उनका मोबाइलिये मार दे है, एप्पल वाली है क्या, देखा? ऐसा ही गाँव के मनई मेहरारू देखा, सेबवा वाला है? सेबवा वाला ना, घंटा है। तीन हाथे के बाटे, सेबवा वाला इतना बड़ा के रहत का? लोकल है कंपनी। चला, 5000 चदरा मारे, ई 3000 के 200 की। ई चदरा मारू 5000 झन्ना। छेद बा वही में। अरे, उ कहत रहत बहुत पदनहा है। ओकर बड़का बाऊ बड़ा और सही में तू रोज दर्रत है, यही में से निकल जाए गैस फुच्च से। यही बगलिया वाले गौंवा के रहा फेरिया वाला, ओकर बड़का बाबू जौन हन मोट के, बहुत पदनहा हन। ओ जौन चदरा ओढ़त हन, झन्ना हो जात, वही लेके निकल जात बेचे। और वो तुम्हें बहकाई दे देस। हम कुल सुनत हई, लेकिन मेहरारून का आगे कहाँ टिके भैया। आज के बाद कबो फेरी वालन से लिहू जिन, बहकाई देते न उन्हें। अपने माई से बतियाई क्या हम फोने पे? अपने माई से बतियाई ले, हम जात हई। सोचत हई इतना का का पढ़ाई दीन, एचडी पीएचडी कुल कराई दीन। उ तो नौवा इतना पढ़ ले है, हमार दिमकवा आला बाला। नाव से पढ़े हऊ, नाव से, तोहरे कुछ आवत ना है। दिमकवा में हमेशा A square plus B square plus 2AB plus 2BC plus 2CA चलत रहत है। एकरे अलावा कुछ और आवत है? उतना ही आवत होए, एक के खाली। भू परपटी। बतियाइल माई से। भू परपटी। हम माई से बतियाइल, जात ही हम। इतना का करे हमें पढ़ाई दिहिन, इतना ज्ञान होइ गयो, अब हम इतना पागल होइए। ऐसी बढ़िया हमार सैये ठीक हन, 10वीं तीन दाय फेल हन, लेकिन तबो इतना आवत हन करे। अब उ हमार अंगूठी मार लेगी सोने का। आवे दिवाली बादो, उनका मोबाइलियो तो मारे हई, लेकिन लाख तोड़ावे के परे अब। हाँ, मोबाइल चुरा ली। चलो, चलो। ई कुकुरियो निकला तो।